चला, कम से कम आ गया, हम तो सोचत रहन कि आज उहीं रहि जाबे। अरे का बे भइया, आज एकदम से खलबली मचा है का? अरे समनवा केहू देखे तो नाही है? अरे हम कहत हैं, अगर देखिन हुइहीं तो का भवा? अरे हम चोरी कइके लावत हैं का? अरे दाम दइके लावत है दाम, गलत काम बनवारी कभी करते नहीं और किसी के बाप से डरते नहीं। अरे बतिया ई नाही है, अगर समनवा गउँवा वाले देख लेइहैं ना तो कहिहैं हो देखा, मोटकी भौजी तो भुखिए नाही है, और ललकी और दखिनाही उन्हन दुनो तो हमरे झार से मरि जइहैं, कहिहैं हो देखा, बड़की अम्मा तो भुखिए नाही है। अच्छा अच्छा, यह बात है। बे, केहू देखा हमें थोड़ी ना है। अरे सब तो अपने अपने काम में मगन है। ई ल्यो, पकड़ो झोला। लेकिन एक बात है झिनकू के बप्पा, बहुत ज्यादा देर लगाए दिहा तू। अरे त झिनकू के अम्मा, अरे चौराहवा दूर नाही है का? अरे कुछु नाही दूर है, 5 मिनट के तो रास्ता है। अब का बताई हम, अगर ज्यादा तोहसे बहस लड़ाउब त होइ जाए मार। अरे झिनकू के अम्मा, तू त ऐसे बतावत हू, ऐसे लागत है मोहरवा पर से अपने निकलते में चौराहवा पड़ जात है। अब बाते बाते में टाइम न गवाई, जल्दी से निकाल के झोला में से जलेबी खाए ली हम। अरे, ई जलेबिया तो कच्चा देखात बाटे झोलवा में से। ई बताओ हमका तू, जवन जलेबिया तू लइके आए बाटे, ई जलेबिया तो सीरा में डुबाए नाय बाटे, कच्चे जलेबिया बा। अरे महारानी, अरे तुहिन तो बोले रहू कि जलेबिया एकदम गरमाई ले आया, जैसे कराही में से निकली है तुरंत ही लेते आया, वैसे तो हम लेके आए हन। अरे कम से कम तनी के सिड़वा में डाले दिहे होता। अरे उ त सिड़वा में डाले जात रहा, हमहिन मना कइ दिहे, काहे से तू बोले रहू कि जैसे कराही में से निकली हैं तुरंत ही लेते आया। तब हम ई बतिया सोचे लागे, हम कहे कहीं ऐसन न होए कि सिड़वा में जलेबिया डाल दे और जलेबिया ठंडाई जाए, कहीं तू हमरे ऊपर रिसियाए न जा। यही के नाते जैसे कराही में से निकालेस वैसे हम धक से थाम लिहे। हे भगवान, ई कौने गलती के सजा दे दिए हो हमका? अब सोच लियो, जब तू रानू मंडल के नैया बाटू, तोहे इतना परेशानी होत है, हम त अमिताभ बच्चन के नैया बाटी, हमें कितना परेशानी होत होए। अरे माने इहो कोनो जलेबी होए? अरे का बे भौजी, जलेबिया तोहर कुकुर जुठार दिहस का? अरे जब तय अबहीं का आवत है, तो पहिलवे कहाँ से जुठार देहैं कुकुर? बनवारी भैया टेढ़ ना बोलो, एका हम बताए देत हैं, हम अच्छी तरीके से जानत हैं, घर के झगड़ा तो दूसरे के ऊपर न निकाला करो। हम तो कहित है सुखवे के दे दियो, जलेबिया खाए ले। अरे नाही भैया नाही, अरे हम जलेबी नाही खात हैं, अगर हम कभू कभू जलेबी खाइत है ना तो हमार पेट खराब होइ जात है। आजकल तो भैया जलेबी के गुणवत्ता ठीक नाही रहत है। अरे जलेबी के गुणवत्ता ठीक है, तोहरे पेट के ठीक नाही है। बिल्कुल सही कहत हो। अरे तू का जानो भौजी, अरे हम बतावत हैं। अरे उहइ मैदवा, मैदवा धइ के सड़ाइ देत हैं, उहइ सड़ाइ के बनावत हैं जलेबी। और त और थर्ड क्वालिटी वाला जौन सबसे बेकार तेल रहत है, वही तेल यूज करत हैं। और ऊ तेल 5 दिन तक लगातार उम्मा जलेबी छानत हैं, जब तक तेल ना ओराइ जात, तब तक तेल बदलते ना है। जब ई सब चीज हम खाइत है ना, तुरंते हमार गटई जरई लागत है। अच्छा अच्छा, तब एकर मतलब तू जलेबी नाही खाता? अरे नाही भैया बनवारी, अरे हम कोनो किरिया थोड़ी नाही खाए हैं। देखो, अगर केहू अपने खुशी से फ्री में खिला देत है तो खाई लेत हैं। सही बतावत है यार सुखे, अगर अपने देश दुनिया में संविधान 302 धारा के अंतर्गत कोनो प्रावधान न रहत न, तो अपने जिंदगी में हम 302 जरूर करतन। अरे देखत हो भौजी, देखत हो, बनवारी काउ कहत हैं तोहरे बारे में। हम उनकर बात नाही, हम तोर बात करत हैं। अरे, अरे भौजी देखो, अरे देखो गटइया दबाए हैं। बस खाली कमजोर पाए के दबावत है, मजबूत आदमी से एनहु डेरात है। बनवारी त खाली डेरात हैं ऊपर वाले का। अरे काहे, भौजी के नाही डेरात हो? तोका त सारे इतना आसान मौत न मारब, तोका मारब त दिन दिन मरबे। अरे देखत हो, देखत हो भौजी इनकरत। माने हम मत करत हैं कि तैं? हमका ई बताओ, बिना सीरा का जलेबी उन्हीं लाए हन का? अरे तुहिन त हमसे कहे रहू कि जैसे कराही में से हलवाई निकाले, तुरंते तुहें जलेबी लेके बाटे, तब हम लेके चला आए। अब एमा हमार कौन गलती है? अरे देखत हो भौजी, देखत हो, एन आपन गलती कब्भो नाही मनिहैं। अरे जब एमा हमार कोनो गलती है नाही, तो हम काहे मानी बे? ऐसे एक दइया इनसे हम बोले कि जाया हमें बिना के हार लेते आया, तो हमसे कहत बाटन, "तोरे तो गटइये नाही है, तो पहिनबू का?" तब अच्छा हम बहुत कहे सुने, तो लियाइन हमका बिना फूले के हार। अरे सोना के दाम सुने अहू, बुखार पकड़ ले बुखार। एक दिना तो तोहसे हम कहे रहे कि शीशा लेते आया, फूट गवा है, उहो तो नाई लाया। लेकिन भौजी, ए बहुत गलत करेन। अरे कम से कम शीशा तो लियावे चाहत रहन। अरे उ त 10-20 रुपया के तो मिलत। अरे शीशा हम ढूंढत रहे बाजार में, बड़ा शीशा तो मिलबे नाई करस। अरे जब बड़ा नाई पाया तो कम से कम छोटा लेते आए होता। अरे हमका ई बताओ, छोटे शीशा में इतना बड़ा मुँह तोहार कैसे आई? अरे अतः है बनवारी भैया, अरे तुहिन झेल पउबू, ए भौजी। अरे वह दिना हम कहे रहे क्रीम लियावे के तोहसे, तब? काव तब? अरे तब्बो नाही लायो तू। अरे काव क्रीम लियाई, वैसे तू कहत रहत हो कि भगवान हमका वैसे इतना खूबसूरत बनाए हन। अरे तब का, बनाए तो हबे किहन खूबसूरत। अरे त का हम लोग गूगल से डाउनलोड किया ही का? अरे हाँ भैया बनवारी, अरे यहू बतिया सही है। अरे सब अपने आप के बहुत ज्यादा खूबसूरत समझत हैं, लेकिन जब शीशा में आपन मुँह देखिहैं तो पहिले तीन बार शीशा पोछिहैं, और मोबाइल में एक सेल्फी लेइहैं, कैमरा पाँच बार पोछिहैं, और बदलाव तो तनिको नाही होत है, तब कहाँ चला जात है खूबसूरती? खूबसूरत, खूबसूरत तो खाली औरतन होथिन। खूबसूरत चीज के पीछे एक ऐब जरूर रहत है। अरे ऊ कैसे? गुलाब के फूल देखत हो, बहुत ज्यादा खूबसूरत है, बहुत महकत है, लेकिन ओकरे पीछे कांटा जरूर रहत है। वही मेर औरतन होथिन, खूबसूरत तो बहुत रहत हिन, लेकिन उनकरे पीछे एक ऐब जरूर भरा रहत है। रुक जाओ 2 मिनट, तब हम बताई थे तोहें। अरे भाग रे सुखवा, अब ये रुके कोनो मतलब नाही है। अरे भाग के कहाँ जात हो, कहाँ जात हो भाग के? खनवा खाए तो घर ही आउबे।